होइ जाई। मने ताल पोखरा लेबे हउ का? तू ताल पोखरा लियो, तहार पूरा खानदान ताल पोखरा लिए, हमें नाई चाही ताल पोखरा। हम जाइत है, हमें तोहरे हियाँ रहे के नाई बाय। जाइत है अपने नैहरे, हमें तोहरे हियाँ नाई रहे के बाय। हम तोहार जौन हाल करब, जौन केउ कुकुरे बिलारी के नाई करत होई। तू खेलावन के बल पे फूलत हियो? बाप हुए हमार, तनी इज्जत से नाव लियो। ओकर सारे गजड़िया का इज्जत से नाव लेई हम? ई होए नाई सकत। उ सार वही के चलते तो हमार जिंदगी खराब होई गए। खाइस सफेद रसगुल्ला, थमाए दीस दही बड़ा। हाँ तब का, हमरे गाँव में ऐसे हुअत है। हाँ तब का, जब केउ नीक नाई देखा तब देखाए जाती छोट बहिन और बियाह हुअत है उनके, तब ओकरे बदला में तोहें दान दहेज नाई दीन रहा। देखो, पहली चीज तो ई जानो तू, ओका दान दहेज नाई कही जात, ओका उपहार कही जात है। और दूसर चीज, मुंह ना खोलवाओ। जवन कूलर पंखा दीन तवन आज तक चलबे नाई करा। जब तोहरे गाँव में लाइट नाई है तो उनके कौन दोष? अब ब्याहे में आधा जने पानी पिए के पाए, आधा जने खाना। तो दहेज में 1,51,000 ले लीन तब नाई कहो। 11,001 रुपया दिहे रहा है, 1 रुपया उहो गजेड़िया सार नाई दिहे रहा है। झूठ ना बोलो, तोहार पूरा गाँव जानत है। कौन चीज पतोहिया? ये अपने बियाहे में तिलकी में कितना रुपया पाए रहे लुटई काका? 1,51,000 पूरे गाँव में घूम घूम बताए रहीन। काहे, का भय पतोहिया? कुछु नाई काका, तू जाओ, हमरे दुई जने का झगड़ा बा, हमरे सब देख लीन जाई। अरे, उ तो सभे गाँव में भाव बनावे के नाता ज्यादा बतावत है। झूठ ना बोलो, तोहार पूरा गाँव गवाह है। वह गाँव वाले सारे केकर भला चाहत हैं, वह तो सारे 2,51,000 बतइहैं। जाइत है करब मुकदमा और लेब तुमसे चाँप का खर्चा। अरे जाओ जाओ, तुहाँ खर्चे काव है? दाल भात खात हो, बाप तोहरे चैत काट के धरन है। अब तो देखो खाली तमाशा। अभी इन्हें पता नहीं है, जिन तूफानों में लोगों के आशियाने उड़ जाते हैं, उन तूफानों में बनवारी अपना कच्छा सुखाते हैं। तो ये फोन वाले जीव कच्चा करे रहत हैं। कसम से बताई थे, दिन भर में 100 फोन आवे, तोहरे काम का यक्को फोन नहीं रही। सब अपने मतलब, अपने फायदे खरती फोन करत है। हे भैया हई चाही, हे भैया हई कहाँ है, हे भैया ऐसन करे के रहा, हे भैया वैसन करे के रहा, हे भैया 100 रुपया उधार चाहत रहा, गाड़ी चाहत रहा, हे भैया हे चले के रहा, चलो तो बतायो। अरे फायदा के लिए तोहरे काम के लिए यक्को फोन आए नहीं सकत कि भैया हो 100 रुपया तहार उधार लिए रहन, 6 महीना होई गए तो दई दी। आओ हलो ले लियो। हेलो, हाँ बोले तो है, अभी कहाँ बोले हो, अब जाके बोले हो। हम बात कर रहे हैं सुलह समझौता केंद्र से। ई कवन केंद्र हुए भैया? जब कोई मुकदमा फाइल करता है ना, तो वो फाइल आती है सुलह समझौता केंद्र में। अगर दोनों सहमति हो जाते हैं तो ठीक है, नहीं तो तब जाके मुकदमा चलता है। बड़ी फास्ट सर्विस है भैया मोटकी के, खाली कमवे के दाईं नानी माई मर जात ही। क्या बोल रहे हो? ये गलत लाग है नंबरवा। मैं तुम्हारी आवाज पहचानता हूँ, मैं तुम्हारा वीडियो देखता हूँ। आऊंगा तो मार मार के पछवाड़ा लाल कर दूंगा। कहिया आवे का है? संडे का, 31 तारीख को। तो भैया आपकी तो 30 का महीना है, 31 तारीख का कहाँ है? 30 के बाद भी कोई तारीख आती होगी ना? हाँ, 1 तारीख। तो उसी को 31 समझ के आ जाना, नहीं तो तुम्हारे में इतने छेद करेंगे ना कि कंफ्यूज हो जाओगे कि सांस कहाँ से लें, पी कहाँ से। भैया बाबू लोग, वीडियो पसंद आए हो तो पूजा कार्टून का लाइक, शेयर, सब्सक्राइब करो। ऐसे नीक नीक वीडियो रोज देखे के पइबो।